काव कहो भइया, आवत है खिचड़ी लइके? काव कहो भइया, पूड़ी सब्जी बनावे के? अरे इहो कौनो कहे वाली बात है? हमरे इहाँ हमार भइया खिचड़ी लइके आवत हइन और उन्हें बिना खियाए पियाए हम भेज देब? कौन अइसन बहिन होई कि जब भाई खिचड़ी लेके आवत होइहें, बिना खियाए पियाए भेज देत होइहें? अरे हमार भइया पूड़ी सब्जी खाए के कहत हइन, तोहरे लिए हम पूड़ी और पनीर बनाई देब। तू ना भइया गजब के बात करत है। बियाहवा पहिले कहत है हम कंजूस रहे। अरे माई हमें पैसा देते ना रही तो कंजूसी देखावत रहे। अब तो हमार बियाह शादी होइ गए, कौन कहीं हमार पैसा लागत बा? हमरे ससुररिया वाले के लागत बा। देखो भइया, अब हम ससुरैतिन होइ गए, खिचड़िया लावन तू ना न कंजूसी देखावत है। जैसे अगले साल बोरिवा में भर के खिचड़िया लाए रहे हो, वैसे अबकियो बार बोरिवा में भर के खिचड़िया लायो। झोला में लेके ना आयो कि दे के चला गयो। जब पतोह के नैहरे से खिचड़ी